नहीं दुखी बाटिउ। आज तो तहरे भतीजा लोग घरे आवत बाटिन, बुढ़ऊ लइके आवत हिन घरे लंबुलेंसवा से। ए जिज्जी, सबसे पहली बात, ई लंबुलेंसवा नाई हुअत है, एम्बुलेंसवा हुअत बाटे। जिज्जी हो तुहू बाटिउ, हे नाही ताव। नानी, चाहे एम्बुलेंसवा हुए, चाहे लंबुलेंसवा हुए, हे, मने कहे का मतलबवा तो उहे बाटे ना, गड़िया से लइके आवत बाटिन घरा। तुहू बाटिउ, दुनिया का मतलब निकाले लागत हिउ, दुनिया का। का बताई हमारी जिज्जी, जो तोहरे बोलिए उहे मेर बाटे, तो एमा हम का कह सकित है? अच्छा ठीक बाटे, ठीक, ढेर मुचकी ना मारब, जानी कि नहीं? हैं, हमरा मजा लिए लागत बाटे बतिया बात पे। अच्छा ठीक बाटे जिज्जी, ठीक बाटे, मानित है हमसे गलती होई गए, गलती होई गए जिज्जी, माफ कइ दे हमें, लेकिन वो हरियन ताका बेचारे लोग कितनी दुखी बाटी, तनिक बहकाए फुसला चाहिए, कह दे पी लिए, पी। हाँ ललकनऊ, जान गएन जान, तोहार बात काटे के पुरानी आदत हुआ, बतिया बदले में नंबर 1 बाटिउ। जिज्जी हो, जब तू हमरे रग रग से वाकिफ बाटिउ, तो हम एमा बताई काव, तुहे समझाई काव, तू ही बताई दियो। ए हमार बहिनी पुष्पा चमेली, तोहरे लोग काहे अतनी उदास बाटिउ? यतनी खोई खोई जराबू बहिनी लोग, त तोहरे लोगन के भतीजवन पे का असर परी? महतारी त बाटी निकम्मी निठल्ली, आ तोहरे लोग ऐसे जब काम करबू त बेचारन के तबियतिया कैसे जल्दी ठिकाई? ए हमार बड़की भौजी, अब तुहे काव कहा जाई, गेदहरन के दुख हइयो है भाई। भाई काल लगाए के फोन इतना डांटिन है, इतना डांटिन है कि का बताई, रोवे रोवाई नहीं छूटत है हमनी के। सही कहत हई दीदी, भैया फोन लगाए के इतना डांटे बाटिन, कहत रहिन अगर लड़िकवन का कुछ बात तोहरे दोनों जनी का मार डारब। आ तू ही बतावा भौजाई, एमा हमन के कौन गलती बाटे, कौन गलती बाटे हमनी के? राम दे बड़की भौजी, हम तो कहित बाटे, एक बेरी गेदहरवे ठीक होई जाए, गेदहरन का लइके हम चली जाब अपने घरे। हाँ, भतारी काटा भौजाई लोग जब जियरा कही तब अइहें, जब नैहरवा से अघाई जइहें, अघाए ना, तब मना कही तब अइहें ससुरा। है नाही ताव। सही कहत है दीदी, सही कहत है। गेदहरन का लइके हमरे निबुक जावा जाई घरे, इनका लोगन का मना कही तब अइहें, सात दाई गरज कही तब अइहें। हाँ? देखत हई बड़की जीजी, एन्हरे त बड़ा जोर गुस्सा हइन चंपा बसंती के ऊपर। हम्मे एन्हन का मुँह देख के नाई भनक परत बाटे कि एन्हरे गुस्सा न बाटिन या दुखी बाटिन। कौनो मुँह टेढ़ किहे रहत ही, त कौनो बेढ़ किहे रहत हई। हे बड़की भौजी, मानित बाटे तू बहका फुसलाए खवावे चाहत हयू, लेकिन हम खाबे नाई अबहिन, काहे कि हमरे भूख उख नाई बाटे। भौजी हव, न चाहिए पीबे, जब तक अपने भतीजन के देख नाई लेबे आँखी से कि ठीक ठाक हइन, तब तक न खाबे न पीबे। अच्छा ठीक बाटे, ठीक, जस तू कहाओ। हेलो, हाँ, हाँ, हाँ बाबूजी, हाँ, आवत हयो, पहुँचे वाला हयो, ठीक बाटे, हाँ, ठीक बाटे, हमरे आइत बाटे दुअरिया के, हाँ, जल्दी से आयो। का कही हमार बड़की भौजी, आवत हइन, आवत हइन चच्चा। ठीक बाटे, आवे दियो चाचा के, आवे दियो दादा लड़िकन के देख ली, देखे, हाँ, बड़ा दिन होइ गया देखे नाई बाटे। हाँ, हमार बहिनी अभिन पाओ के बात त हुए, जैसे ही लागत है महज्जर बीत गया बाटे, थोरे लोग नाई देखे आई। राम दे भौजाई, राम दे, लड़िकन के देखे केतना जियरा कहत बाटे, ना जियरा कहत बाटे कि का बताई, उन्हन के बेचारन के केतना पीरा हुअत होई, केतना पीरा हुअत होई, झौसी गए रहा पूरा दहिया वहिया। वैसे भगवान के बहुत बहुत शुक्र बाटे, काहे कि लड़िकन ठीक बाटिन, ठीक, अच्छी बात है। हाँ, लड़िकन का ठीक होई गए हाली चाली। ए दीदी, चल जल्दी चल, नहीं चंपा बसंतिया बहक जतावे लगिहैं लड़िकन के। एक बेरी भूज देही, अब की तो राख कई दीहैं, राख। ठीक बाटे बाबूजी, हाँ, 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 ठीक बाटे। आवा जल्दी से, हमरे आई था। हाँ, ठीक बाटे, रखाओ। चला बहिनी, चला, तोहर भतीजा लोग आवत हैं, जल्दी चलाओ। अरे हमरे बनवरिया का बाऊ लड़िकन के लई आए बाटे, हमरे करेजवा के ठंडक परी गए, ठंडक। लावा, लावा बनवरिया का बाऊ नजर वजर उतार दी लड़िकन के, लावा। ना, ना बूढ़ा, तू किनारे ना आयो, तू किनारे आयो भर ना, नाई जानत नाई बाटे, हमसे बुरा केहू ही नाई। हे पुष्पा चमेली बहिनी, आओ लड़िकन का पकड़ लियाओ जल्दी से। हेलो बनवरिया का बाऊ, ई का बात होई गए? मने लड़िका ठिकाई गइन, हम एतनी खुश बाटेन, एतनी खुश बाटेन कि खुशी के मारे आन्हर भए बाटेन। हाँ, ऊपर से तू लड़िकन के किनारे नहीं जाए दिया था, जैसे लागत हम ही घात किहे रहे हैं। ए बूढ़ा, तू घात किहे रह्यू या नाई किहे रह्यू, लेकिन हम ई नाई भुलाए जाब कि तोहर बिटिया घात किहे रही। हाँ, यही ठंडी में लड़िकन का भूज दिही, भूज, आगी में डारी के। अब कैसा कई के, कैसा कई के ठीक हो कई के लइके आए बाटेन, ऊपर से तोहरे हाथ में धई दी, नजर वजर तू उतार लिया, नजर उतारे के जगह का पता लागे कि नजर लगाई दिही। का बनवरिया का बाऊ, हम प्यार से बोली तो बाटे, तो या क्या मतलब ही नाई बाटे बनवरिया का बाऊ, तू कुछ बोल लेबा कुछ। एक काम करो, लड़िकन के हेन्ने लावे हेन्ने, हम टीका उका लगाई दी, आरती वारती उतार दी लड़िकन के, जाने कि नाई? बड़े आए बाटे, जैसे कुल मोहिया तोहरे बाटे, लड़िकवन के प्रति हमरे हइये नाई है। ना तुहैं अपने नातिन के किनारे आवे देब बूढ़व, और ना तोहरे बिटियन के आवे दियब। आवे, आवे हमरे नातिन के किनारे त जानी जइहैं जानी। पकड़, पकड़, पकड़ तोहरे लोगन के जुल्फी उखाड़, उखाड़ लियब। बहुत तोहरे लोगन का मन बढ़ा बाटे। ठीक कहत हो चाचा जी, ठीक कहत हो। इनके लोगन का मन बढ़ी गा बाटे। ये नहीं, बूढ़क मन बढ़ा बाटे, बूढ़क संगरी संगरी हमरे भौजाई लोगन का मन बढ़ा बाटे। देखा मन बढ़ा, उ लोग ये देखाए नाई परत है कहाँ है। ए बाबूजी, उनके लोगन का छोड़ा, हाली चाली उन्हन का चलाई ही लायक नाई बाटे। एक काम करो, लड़िकनन के हार देव, हार देव, टुक कहे रहे ललकी पतोहिया, बस तोहरिन पे हमें भरोसा रहि गा बाटे। यहाँ बुढ़िया पे ना भरोसा रहि गा, न एकरे बिटियन पे भरोसा रहि गा, केहू के माने केहू भरोसा नाहीं रहि गा। हे भैया लोग, तोहरे घर के मामला हुआ, तोहरे लोग निपटाओ, आ हमें जाई दियो, जाए हमार पैसा निकालो, हम जाई एम्बुलेंस लइके आपन। अरे कै रुपया भय हो डरियाबर बाबू, कै रुपया भय? जै रुपया होई तै रुपया देबै, 100 रुपया टिप देबै, टिप तुहैं, हमरे लड़िकन के सही सलामत घरे पहुँचाई दिहे। नहीं, जरूरी नहीं बाटे, हम दे दे पैसा दे, जानी कि नहीं, तू ना एहसान करो बूढ़ो। देखा बनवरिया का बाबू, लड़िकन के आवे खुशी मा हमरे आँखी से एतना तेज बिलगाए लगा, एतना तेज बिलगाए लगा कि चश्मा उश्मा निकाल के रखी आयन। हे नाही ताऊ, अब चुपाई मारी का लड़िकन के हे लावा हमरे अगवा, आ उतारी आरती, जानियो, फोकट के ना बोला कराओ। ऊटपटांग बोलत रहत है, यही के नाते हमारी जेरा जरी जात है, जरी। त कहबा, बूढ़ा जब हँसत ही त नीक लागत है, आ जब गुस्साई जात ही त बनरीन लागत ही, बनरीन। आइए, आपका लल्ला इंतजार था। मना हम्मई लागत है तोहरही लोग महतरिया हुआ लड़िकन के, एतना मोहात बाटियो कि का बताई। या बहिनी लोग, तोहार लड़िकने ठीक बाटिन, ठीक हले वाला लई लियाओ। अरे नहीं, नहीं चाचा जी, हमन का लड़िका नहीं हुए, हमन का भतीजे हुए, भतीजे। इन्हन के ठिकाए खुशी में देखो हमरे लड्डू, आओ का बताई, रसगुल्ला, रसगुल्ला बनाई ढारे बाटेन। आ गाँव भरे में बंटवाई बा, गाँव भरे में कि हमार भतीजा लोग ठीक होई गई। हमार बहिनी वाह, लेकिन महतारी लोग कहाँ है, नहीं दिखाई पड़त है। महतारी लोगन का नहीं मोह माया बाटे का? हैया दोनों जनी हुए का लड़िकनन का महतारी? अरे नहीं, नहीं काका, हमरा नहीं होई महतारी, हमरा तो मामी होई, मामी। हमन का भाई ना हुआ, इनका लोगन का भतीजा हुआ, इनका लोग बुआ हुआ, हमरा मामी होई। अरे दादा हो दादा, ई का बात बाटई दादा? मामी आई ही एतनी खुश बाटी, बुआ लोग एतनी खुश बाटी, नानी एतनी खुश बाटी, लड़िकनन कइ दिया की कहे, लेकिन माई लोग नाई देखात हई। का बात है? कहूँ माई लोग टुपुक उपुक त नाई गई? जाओ काका, तुहू बाटो, टपक वपक नाई गा बाटी हमरे नंद लोग। कहूँ होइहैं, मलगोब्बा मारत होइहैं। जानत नाई बाटो लड़िकन के बारे में तनिको, खोज खबर नाई बाटो उनके लोगन के तनिको। राम, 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 कैसन महतारी हुई दादा। राम, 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 राम। हे भगवान, ऐसन महतारी रहस, बढ़िया महतरिया ना रहा लड़िकन के। जतनी नीक बुआ मिल गए बाटी, इतनी नीक मामी मिल गए बाटी, त लड़िकनन का महतारी कवन कमी बाटा? अल्ले दहिजरू के पूत आए बाटेन हमरे घर में आग लगावे। अरे डरियबर हो त डरियबर घतन रहा, दहिजरू के पूत एम्बुलेंस चलावत है। अब्बे तुही कुही एम्बुलेंस में भर्ती करब, जानेव कि नाई? दहिजरू के पूत दूसरे घर में बड़े आए बाटेन तका झका करे। हैं। खड़े खड़े तकबू, तकबू खड़े खड़े। जब तुहे उतारही के बाटे आरतिया, त उतार लियो, हाली हाली उतार लियो, हमन के जाई दियो। हाँ, तोहरे घतन सत्यार नाई बाटन, तोहरे बिटियन घतन। जब कौनो काम ना रहे, कौनो काज ना रहे। का बनवरिया के बाऊ, तुहू मजाक करत रहत हयो। उतारब काहे नहीं आरतिया? लड़िकन के संगरी संगरी तोहरा आरती उतारब। ए बनवरिया के बाऊ, 3 दिन तुहू घर से दूर रहे, घर से। चल, चल बुढ़िया, मस्का ना लगाओ, जाने कि नहीं, तोरे मस्का लगावे ना पिघले वाला नहीं बाटेन, बहुत सख्त बाटेन, सख्त। हाँ। याद रख्यो बूढ़ा, याद रख्यो, अपने बिटियन के ना लड़िकन के लगे आवे ना दिहो, नहीं जानी जायो, जानी बिटियन का त छोड़ब ना, तहार घोड़नसिया पहिले छियदब पहिले। हमार बुढ़ऊ, तू टेंशन काहे लियत बाटे? बिटियन का तू टेंशन ना लिया तनिको, जब लड़िकनन के लगे अइहैं त तुमसे पहिले हम इनके लोगन के मार के बेहोश कई दिया। वाह अम्मा वाह, का सोच रख्या बाटिउ, मने हो लिया, हम्मन का मारिहैं, हम्मन का अपने नाती पोता खरती। ई ना भुलायो अम्मा, हम्मन का लड़िका हुआ, चाहे मारी चाहे गरियाई। ए हमार चच्चा, तू परेशान ना हुआ, लड़िकनन का जिम्मेदारी आज से हमार हुआ, हमार। बस लड़िकन एक बार ठिकाई जाए ना, हम लइका चली जाब अपने घरे। तोहरे बिटियन का फिर चाहे खोज खबर रहे कौनो, चाहे ना रहे। ए बाबूजी, तू बेफिकर होइ जा, बेफिकर। लड़िकन का हम जिम्मेदारी दे दियो, हमरे ठीक करब लड़िकन का। अरे तो हाँ लड़का दखिनहा, मोटकऊ, आ पुष्पा चमेली, तोहरे पाँच के पाँचों जने का ऐसन सबक सिखाइब, ऐसन सबक सिखाइब ना कि दोबारा हमरे लड़िकन के जिम्मेदारी उठावे से पहिले 100 दफा सोचबू, हे नाही ताऊ।